चला ठीक है, रहा द, तू ना ले, क्लियर होइ गया है। जात रहे मालधनी भूत करावे ओपा। अरे यार, का जाता मालधनी भूत करावे? अब हम ही ले रहे, तनिक काम रहन। ए ससुर के नाती, तू साले नाई के जब देखा हमार जेब साफ करत है। ए मिस्त्री, रुका। हाँ? लावा दे हमार हिस्सा, जा तू अपने घरे। अरे यार, हमार पर्सिये का होइ गया यार? ए, या। मिस्त्री के पर्सिये मार दे। हमरे जीजा के जेबी से पैसा ना निकलत, लेकिन अब निकरे। अबे वो हमार दिमाग जानते ना है। जहाँ तक हम सोच के बैठे रहित ना, वहाँ तक कोई कबो पहुँची न पइहैं। बरसात होत बा, सब जने कई चप्पल हुई नीचे उतार दे, मगर मनिहे ना, पहिन के भितरी तक घुसा चला ही, इतना माटी होइ गई ही पे। एक बात ही बतावा। का? यही जेबिया में हम 2000 रुपया रखे रहे, का होई गे? हम नहीं जानी ता पैसे पैसे। अरे हम कहते तू ना जनतू तो का गौना वाले जनिहैं? अगर ले हो तो बताए दे। ए बिना कि त्योहार आवत है और हमका पता है तू अपने भाई बिना ना चांदी के चैन गढ़वाए होबू या तो राखी बनवाए होबू। कबो 20 रुपये वाली राखी ले जाए दे बाटे, जौन चांदी के चैन बनवा लेब हम। मतलब तू ना ले यहाँ? नहीं, हम ना ली नहीं। चला ठीक है, अब वहीं पता लाग जाए के लेहे बा के ना लेहे बा। जाते ना, पता करते ना। दिमाग खराब होइ गया बाटे। हैं? आई गड़िया आगे न पीछे ना होती है, का होइ गया बाटे? कबे प्रेमवा? प्रेमवा? का बा? हियाँ आओ। हमका लागत साला लइके रहन इंजन सीज कई देहे बाटे। का बाटे, हमेशा चिल्लात रहत है? अबे साले चिल्लात ना बाटे, ई बताओ, ई गाड़ी काहे आगे पीछे ना होती है बे? जंगरे ना होए तोहरे। बे साले जांगर केतना लागे, का देखत तो है, पूरा ठेला तई जाए तो चाही। ई बताओ, लइके रहे जौन आटे, का कहूँ कुदाए फनाए तो नाय? नाही यार, अबे चला के ले खड़ी करते ही तोहरे छूते मान नास होइए। अबे साले हमरे छूते मान नास होइए, हमका लागत एहमा मोबिल रहन नाय, और लइके ऊ होबू तीन-तीन चार-चार जनी बैठ ले रहे होबू, इंजन होइ गया सीज, तो घेर्रा के लाके खड़ी कइ देहे या। घेर्रा के नाही, दीदी पूछ ले, चल के आए खड़ी भए, आए? बात करत है ऐसे। का बताई हम, मूड ऐसे खराब भर हम जात रहे कतौ। अच्छा, ई बताओ, हाँ। हमरे जेब में 2000 रुपये रही, तै जानत है? अरे यार, तू तो ऐसे पूछत है जैसे हम ही ले होई, हमका ना पता बा। अबे साले, दो तीन दांव तुहिन ऐसा कांड कई चुका बाट्या, तो केकरे ऊपर शंका जाए? ले हो तो बताए दे, बताए देत ही। हम ना ली नहीं, संजय तुहिन पी खाए कतो धइ देबे, भुलाई गयो बे। चला ठीक है, रहा द, तू ना ले या, क्लियर होइ गया है। जात रहे मालधनी भूत करावे ओपा। अरे यार, का जाता मालधनी भूत करावे? अब हम ही ले रहे, तनिक काम रहन। ए ससुर के नाती, तू साले नाई के जब देखा हमार जेब साफ करत है। बच गया सारे नाई के। नहीं, अब लाग होत ना तो गोड़हरी तोहार टूटिन जात। ससुर के नाती, हमहू के ना छोड़ा तू, हमरो जेब साफ कइले है। पड़ा तहा सार, ना तोहका हम मार के सुधार देत। तुहू पड़ गया था हमार जीजा, नहीं अड़िया पड़िया जौन बान्हे है ना, अबे तक सब खोल के बेच डाए होई था। भैया, ए भैया, अबे तब भुखान रहन, कहन खाना दे, खाना दे। अब खाना निकाले, पता नहीं कहाँ चला गए, कहाँ गए रे? का बा तू चिल्लातिया है, हैं? का तू चिल्लातिया है? तोका एक दाएं ना, हजार दाएं कही, बारिश में कुत्ता मारा ना करा। बरसात में कहाँ जाइए बेचारे, जहाँ बैठा रहा, वहीं बैठा रहा, देख रहा। कुकुर नाहीं मारत रहे हम। तब का करत रहे फिर? साँड़ मारत रहे, जो ससुररिया मिला बाटे। कहो ना, दिमाग ना खराब करे, बता दे कौन साँड़ आए बा हुआँ से? तोहार भाईवा। वही सारे के दौड़ाए रहे, बहाय के लाठी मारे है। एका जान ले गोड़हरी टूट जात अगर लाठी बैठ गए होत तो। काहे तू ओका हरदम ओकरे जीव पड़ा रहत, हमरे ना समझ में आवत है, गोड़ हाथ टूट जात, कहाँ से कमात खात बतावा? चाहे कमातेन खातेन, चाहे ना, एसी हमसी मतलब ना बा। 2000 रुपया उहे साला हमारे ले रहा। का? 2000 रुपया जेबिया वाली उहे निकाले रहन। अरे गाड़ी लइके रहन है, लाइक खड़ी कइ दे, नास होइ गई है, नहीं आगे जाती है ना पीछे। कैसे चलाई एका? कतो जाए खुद, कैसे जाब हम? अरे गदेला, यार गलती कई के बाटे, बनवा लेना मिस्त्री बुला है? हाँ, जाए दा हो गदेला, साला तीन चार दा हमार जेब साफ कर चुका बाटे। तो का हम कही, ओकर खर्चा पानी तनिक दे दे, अगर अपने खिया बाटे, तो काम तो उसे बैलवन के ना खटावत है, एका कैले, ओका कैले, ओका कैले। अरे पैसा देखो तो तोरे नानी माई याद आवत ही। देखा, होश में रहा, नानी माई के ऊपर तो जिन जाऊ, बता देता ही। पैसा के जरूरत है, हमसे मांगे होए, चोरी करे का सीखे बाटन? तबे या हमका लागत हुआ बहिया आवा कहाँ घरे रोज पुलिस ही आवत रही सोए। कहे नहीं, एक काम कर जा, अपने दीदी खिए चला जा। ओथा बिना ना आया बा, उ कहिस कि जीजा अकेल परेशान होतन, जाई उनका तनी हेल्प कई दी। हाँ, या हेल्प तो करता है। न साली गाड़ी चलती है ढंग से और जेबी में पैसा ही ना बचता है। इहे हेल्प आता है। और उनका इज्जत से आवे तो बताए दिहू कि मिस्त्री बोलवाए के हमारे का गाड़ी सही कराए दे, ना तो ठीक होए ना, हम गोड़हरी तोरी डाउ, बताए देत ही। ऐसी तो हमार एस जू बियाई के बा ना, कहा जिन कुछ। एकरे चलतन चार बात हम जरूर सुने के पावत रही। अब पता नहीं कि हम निकल के बाटे ने। ए भैया, ता 200 रुपया गिरी रही यार। 200 ना, एकरे साथे 500 रही यार। नहीं यार भैया, 200 के नोट रही, चाहे इनसे पूछ ले। उनसे का पूछ लियो, तो वहाँ ना रहा। हमारा पैसा निकाल, नहीं चलते पुलिस लगे फोन लगा दे, फंसाउ देब तोका। अरे नहीं यार भैया, इस तरह ना कहा भाई, 200 के नोट गिरी रही भाई, भलाई के जमाने नहीं ना, के मतलब। तू हमका बतउबे, हमरे जेब में कितना रुपया है? अरे यार भैया, 200 रही यार। चुप, पहले पैसा निकाल 500। अरे यार भैया, तू तो जबरदस्ती बतलाता है यार। 200 रुपये ता गिरी रही, उठा के देबे भाई, ऊपर दाई तू हमें इनका उल्लू बनावता है यार। ऐस ना मानबे, फोन लगउबे करी अब हम। अरे यार भैया, देख, रहा दे यार भैया, रुक जा, देते ही भाई। हाँ, निकाल जल्दी से। हाँ ना, ले। चल निकल। वैसे यार भैया, 200 के नोट गिरी रही। बुलाई हम सबका? ना, जाते भैया, जाते। लागत है आज सार दिन ही खराब है। देखिया कैसे ओकर उल्लू बनावा गा? हाँ, देखत है। लावा दे हमारे 250। ले, 50 छुट्टा है तो ले ले। मतलब यार, ये कर पे यार। हाथ कराए ले तो ले ले ना। चलो ठीक है। ज्यादा देरी एक्टिंग थोड़ी करे यार, तनी देरी करे यार। अरे कितना मेहनत हो तोका कुछ का पता। हमका ना बतावा। हो गया, चला, चला अब आगे चली देखी। No, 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 no. कौन है रे? ते कहाँ गए रहे हैं? को ना दीदी, वो नहीं जीजा मारे बिना खदेरे रहन, भाग के गए रहे, छोड़ के ओकाई दिया। तो उनके जब इस पैसों निकाले का तो का है? क्या कहीं निकाले का है? जब जरूरत रहा तो हमसे ना मांग सकते, नहीं तो नहीं से मांग ले। अरे का बताए जीजी, अब जो ना दिन, हर एक दिन कामे लागत रहत, कितना पैसा मांगी, तो ये होए कि कौन काम रहत है तोका पैसा का? का खात पियत बाटे, जौन पैसा तोका रोज रोज काम रहत है? अरे जीजी, कुछ खात पियत नहीं ना, पर पैसवा जेबिया में रहे के चाही। जौन हम दे रहे का होई गया है? उनके चोरी तो हम खुद तोका रुपया दीत है, और तू उन्हें जेब से फिर चोरावे लाग बाटे। अरे तब का करी, जब तक जेब में 10,000 रुपया ना रहा, तब तक दिमाग काम ना करत। 10,000 रात तक वो दिन रात कमात बाटे, तब इकट्ठा ना कर पाए ना, तोरे जेब में 10,000 रुपया रहे, घूमत तू, हाँ? अच्छा चला ठीक है, ढेर के कलकला ना, जब कबो कमाए लागत तो दे देब सबके पैसा, है? जीजा तोरे कहे बाटे, गाड़ी के मिस्त्री बुलाए के बनवाए दे ओका गाड़ी। दीदी, मिस्त्री बोला तो बनवाए तो देब गड़िया, लेकिन पैसवा के दी? हम देवा देबो नहीं से। चला ठीक है, जाते मिस्त्री बोला के ले आओ तुरंते हम। जब एकदम भंगार होइ जाए गाड़ी तो लइहे मिस्त्री बनावा, थोड़ बहुत रहे क्यों ना लाए। कहो हे मिस्त्री। का बा हो? हियाँ उबे राजू। का बा? कहा तो मिस्त्री, एक काम फिर आ गया है यार। अरे का काम है बतावा ना। अरे मिस्त्री, काम कौनो ना है बा। तब का करे आया फिर हमका बोलावे थे? अरे यार मिस्त्री, हमार का मतलब, हम अपने जीजा के गाड़ी खराब कर दीन है, उहे बनावे के बा। अरे यार, जब खराब करे जाए के बनाए ले ना। अरे यार मिस्त्री, बनाओ तो बनाए देब हम, हाँ। लेकिन पैसवा ना मिले। अच्छा। हाँ, उहे चल के बनाए देते हैं। चला बन जाए। चला। अच्छा कहो, गाड़िया में का करे है? अरे मिस्त्री करे कुछ ना है ना, वह जौन पिछली ब्रिकिया है ना, हाँ। ओकरे नीचे आधा लगा दी नहीं, वह हटा दे। और बता दे हमरे जीजा से 2000 रुपया भया है। चला ठीक है। जा बा मिस्त्री देखा। तू हूँ यार, जौन जौन निपोरा कह देबे। अरे। तू जीजा एकदम पगला है का यार, इतना ना जानते हैं। अरे चुप रहा यार, तू आपे काम कर बस, पैसा कमाए आए है, कमा। ले हो, ये बुलाओ अपने जीजा का। जीजा, ओ जीजा, आवा, गड़िया बन गया है। एकदम बढ़िया चले, एकदम पानी एकदम। कौन मिस्त्री, बन गई गाड़ी? हाँ भैया, बन गया है। का भरा? अब यार, हमें को मोबिल रहबे ना बा, तू सब ऐसे दौड़ावत रहे। बताओ, इंजन बैरिंगे फूट गए रहे, इंजनो सीज हो गई रहे। कहत रहे ना, ये साला ना इतना रद्दी बाटे, तीन तीन चार चार जने बैठाए जोते तो इंजन लील लेबे करे सब मोबिल। नहीं, नहीं, कुल हमारा गलतिये रहत ना। तब के गलती है? हमारे अरे यार भैया, बता देते। एकदम लोहा लाट के दिन ही जा चढ़ाए जाही जे। तो ई बतावा हो मिस्त्री। हाँ। पहले चेक कर ली यार। हाँ, आगे पीछे के देख ले। हाँ, होती है। चलाई देख ले, कुछ दूर जाए मन का है। ना चलाओ ना। हाँ। मोबिलो के डब्बो कहाँ बा? वो तो बहाए दिन यार। अरे यार, मिस्त्री हो के काम रहा नहीं। अरे तो वहाँ गड़हिया में बहाए, चला निकाल ले, और का बताइए। चला गड़हिया से निकाल ले, चाहे जब। भाई बताओ, कै रुपया भाई? 2000। 2000? अरे यार भैया, पूरा इंजन के काम बा, 2000 ना पड़े यार। अरे यार, इस तरह तो ना, ना अच्छी वायरिंग लगा देते यार, 2000 रुपया ले ले। मान ला 200-250 रुपया के मोबिल होए, 200-250 के वायरिंग होए। हाँ, तो कई ले होते, का करे मिस्त्री के बुलावे के कहा है? काहे नहीं बोलत है, शांत रहते। नहीं, वैसे बोलते हैं, हम मिस्त्री आए हैं, दुआरे काम के हैं, 2000 रुपये दे में इनके जौन अटे, सब करम हो जाता है। अब वहीं ये डॉक्टर के पास गए होते तो कम ना करे होते, मिस्त्री हैं तो वो ज्यादा लागत है। भाई, तनी उस काम करे, उतना तो बनिन जाए। हाँ, तो दे हो, 2000 दे। हम कहाँ से दी? वह बात करत है, दे। हाँ, तो का करे, फिर नाश करे, तू ले रहा तू। हम का थी, कल बहसिया करत बाटे, दे ना देते 2000 रुपया, जाए मिस्त्री अपने घरे। हाँ, मिस्त्री जाए घरे, अपनिया पैसा फरत है ना, साला चोरी कर ले जेबी से, ओकरे बाद जौन आटे। हम का थी, सबके सामने जनवाब जरूरी रहत है, घरे के बात घरे में रहा दिया। ला मिस्त्री। अरे, अब तो कौनो दिक्कत न होए। कौनो दिक्कत ना, एकदम बढ़िया बनाए दीन है यार। ले ले, चाबी रख ले, अब देहा ना ओकर। जब देखा तब चार बार सुनावत रहत है। हाँ, ठीक है, चाबी रख। आओ, चला हो, छोड़ दे। चलो मिस्त्री। ए मिस्त्री। हाँ? अरे यार मिस्त्री, चली यार, हमहिन छोड़ दी यार, तो का यार, का कौनो दिक्कत है का? ना भाई, तू रहे दे, असल में रहे, बोला बतलाता, बस चला जाए, टाइम पास हो जाए। ना, ना, चलो ठीक है। आओ, चला हो। ए मिस्त्री, रुका। हाँ? लावा दे, हम हिसाब, जा तू अपने घरे। अरे यार, हमार पर्सिये का होइ गया यार? ओमे भा 5000 हमरो रुपया रहा। अब देखा मिस्त्री, नौटंकी ना करा, तोहका इतना कमाई तब निपोरा ना करे, लावा दे हमार हिस्सा, चुपचाप जाई घरे। अबे हम निपोरा ना करते, हमार पर्स तो इतना चुराए है। अरे यार मिस्त्री, पागल है का यार? हम केवल दलाली करी, चोरी ना है। जब तू साले अपने जीजे के जेब साफ कर सकत है, तो हमार पर्स निकाल सकत है तू। पहले झारा दे। काम बन गया है। का चुराया है? कुछ ना, हम का चुराए? अच्छा, एक बात हमका बतावा। का? जब हमार भाई चोर बा, जगह जगह ता नुकसान करत रहत है, तो काहे ओकर कमो कढ़उबे करत है? आज देखा मिस्त्री के लगे भेज देहा ओका। अरे तो का दिक्कतिया है? रोज रोजू हमरे चूना लगावत रहन ना, आज हम ऐसा चूना लगाए कि ओनहु और मिस्त्री याद करिहैं। और कैसे लगाए बाटे? ए, या, मिस्त्री के पर्सी मार दी। अरे, हमें 5-6 हजार रुपया और या। उ तो चोर है, तू उनहु से बढ़ के डकैत बन गया या। अरे, तो बार बार आवत रहन उनहु मिस्त्री, लूट लूट लइके जात रहन, अब की लूट ली नहीं, दोबारा दिखाए न पड़िहैं। हमका हल्के में लेहे बाटेन।